यार, एक अरे भैया जयराम। हाँ हो, का हाल है? बढ़िया है भैया। ठीक है। सुने गड़िया बेचत है यार। हाँ, बेचत ही। कितने? कितने ते भाई? 3 लाख के है। ठीक है, 3 लाख बेचत है। हाँ। 4 लाख देउबे रुपया हम। हाँ, लेकिन हाँ। 1 लाख हमका दे दे। ठीक है। ठीक है। ठीक है, हम लिया के आवत है। जल्दी यार भिजवा देते, सही रहता है यार, जल्दी लेके आया। हाँ। ठीक है। इनका देखोगे ना आवत है। अरे देखावा, बतावा ना यार। अरे यार। का हो नान भैया? हाँ भैया। का हाल है भैया? ठीक है भैया। जय राम। जय राम, जय राम। कहा था, ऐसी तो बिना गाड़ी देते ही बहुत अच्छी नहीं है एकदम यार भैया। अच्छा, अच्छा। हाँ। तो चला यार, ले लीन जाए। चला, 4 लाख भैया उते दाम है। अच्छा, अच्छा। हाँ, और उते 1 रुपया ना कम है भैया, वो पूरा देख ले, कुछ कम करवा दे। 4 लाख पूरा झटाट भैया बताए हैं। हाँ। चला, अच्छा। बैठा, चला, देखा आई तू, चला, चला। नहीं, यहाँ है भैया, इधर। हाँ। चला। हाँ। बैठा। चला। तो यार, एक तो इतना गरू आ यार, साइकिल। अरे यार, ये तो यार, ऐसे कैरियर खराब चल रहा है हमारा यार, तो पूरा यार। हाँ, अरे, हाँ। नाता निकला है। हाँ। आवा, देखा, ये वा गाड़ी आई, देख ला गाड़ी। हाँ। हाँ, ठीक तो है एकदम यार। चमकत यह गाड़ी है, गाड़ी का तो पौबे ना। देखो तो खोल देता है। आवा, देख ले, मुन आवा, देखा। देखा यार, एकदम झक्कास गाड़ी। ठीक तो है यार। देखा था, सीट ऊट एकदम गुलगुलिया है। हाँ, हाँ। बैठबे ना तो ये मजा आई जाए। कितना मांगता है भैया? एक 4 लाख ही है। अच्छा। हाँ, 4 लाख हमका दे दे, ले जा। कब ले जाबे? अरे देखा, कल जाई घर में पूछी तो। ठीक है, आप जल्दी बताया। चला भैया, हम आवत है यार। चलो ठीक है, हम चला। हाँ, हाँ, चला, हम आवत है। कल लेके चला, चला जी, हाँ? ठीक है भाई। हाँ। नहीं यार, गाड़ी अच्छी है ना? एकदम नई नहीं है, पुरान नहीं भया है। कुछ देख ले क्या रुकाई। ठीक है, कल आऊबे भैया। हाँ, ठीक है, कल आया, पैसा पूरा लेके आया लेकिन। ठीक है। भैया यार, हमारा 1 लाख दे देते हैं यार, 3 लाख तो ले ला यार। भैया, पैसा वैसा मिले उले ना, तू को हम 4 लाख में बेचे ही, समझा? हम जाते उनसे बता दे भाई, का बता दे भाई, 4 लाख में माँ बात हो गया, अब ना मिले, जा, जा, हम बता दे भाई। ना ही मिले उले ना, कुछ ना मिले तू का। ये आवा हम मांगे पैसा।